ओहो बड़की जीजी, आज इतना बढ़िया मौसम है कि का बतावे। अरे ललका बहिनी, ना कहो, एकदम जीव जुड़ाई गा हमार तो इतना बढ़िया मौसम देखि के। अरे बड़की जीजी, जियरो जुड़ाई गए और देहियो जुड़ाई गए। इतनी गर्मी होत रही जीजी, इतनी गर्मी कि एकदम हालत खराब रहा, देखत रहियो। हम तो कहत रहेन ललका बहिनी कि जैसे भगवान शुरू किहिन है बरसे, वैसे बरस जाते दो चार दसलहरा, तो धरती माता जुड़ाई जाती। सही कहत ही बड़की जीजी, इतना गर्मी पड़ा है, इतना घाम भा है, इतना धरती माता तपि गई है कि कौनो ओकर जवाबे नाई है। अरे ललका बहिनी, ना कहो, बिना चप्पल के अगर कहूँ ऐसा दुपहरिया में निकरी गई तो तहार गोड़ झौंस जाई, झलका पड़ जाई गोड़वा में, इतना गर्मी बा, इतना तपन बा। सही कहत ही बड़की जीजी, घमवो बहुत जोर बा, घमवो के नाते गर्मियो बहुत तेज है। ए साइड के गर्मी एकदम हद से ज्यादा है, लेकिन भगवान ऐसे बीच खूच बरस जावा करिहैं जीजी, तो तनी मनई का सबका चौवा चांगर सबका राहत मिल जाई। देखत रही तबाही मचा रहा तबाही। अरे बहिनी, इतना बरसे बहुत राहत होइ जाई, देखा किहू तनी ठंड तो होइ जाई। तो भैया बाबू बहिनी लोग, देखा हमरे ओरी भगवान बरसत हैं, जेका जेका जुड़ाए के हो तो चला आवत जाए। अरे बड़की जीजी, जुड़वनिया तो लेबे करिहैं अपने भैया बाबू दर्शक लोग। लेकिन बड़की जीजी, हम तो ई कहत रही, इतना बढ़िया मौसम, इतना मस्त मौसम है, तनी एक आध ठो गौनई सुनाई देती तो और जियरा जुड़ाए जात। अब अपने भैया बाबू बहिनी लोग का तनी मन मनसावन होइ जात, उनहू सबका जीव जुड़ाए जात तनी सुनि के। का हो भैया बाबू बहिनी लोग, सही कहत हई ना? रे ललका बहिनी, भगवान हमें जुड़वाए दिहे तो अपने भैया बहिनी बाबू लोग का तो मनोरंजन करबे करब हम। लेकिन हम अकेले नाई गाइब, सथवा सथवा तुहू गावे के पड़ी। अरे बड़की जीजी, तू कहाँ कब्बो हमें छोड़ियो है? और एक बात यह है बड़की जीजी कि ललका तुहें कब्बो अकेले छोड़े ही कि आजे छोड़ी गई हैं? नाई नाई ललका बहिनी, बतिया सही कहियो। तोहरे सब जनी हर मोड़ पे हमरे साथे हरदम खड़ी रहत हियो। तो बड़की जीजी, अब शुभ कामे में देर ना करो, अपने भैया बाबू बहिनी लोग का एकदम मस्त कौनो गीत सुनाई दियो। का भैया बहिनी लोग, बढ़िया मस्त एकदम बारिश होत है झिमिर झिमिर, और हम बड़की जीजी के गौनई गाई सुनाई दियो, मजा आइ जाए एकदम मजा। अच्छा ललका, बस करो बस, ज्यादा मस्का ना लगाओ जानू, तू कहबू चाहे ना कहबू, तब हम अपने भैया बहिनी बाबू लोग का गौनैया सुनाइब। नी बरसत तो आज हम ये बरसाते वाला गाना सुनाइब अपने भैया बाबू दर्शक लोग का। रेलिया बैरन पिया को लिए जाए हो, रेलिया बैरन पिया को लिए जाए हो, रेलिया बैरन पिया को लिए जाए हो, रेलिया बैरन। जौन टेसन पिया टिकट कटावे, जौन टेसन पिया टिकट कटावे, पनिया बरसे, पनिया बरसे टिकट गली जाए हो, पनिया बरसे, पनिया बरसे, पनिया बरसे टिकट गली जाए हो, पनिया बरसे। रेलिया बैरन पिया को लिए जाए हो, रेलिया बैरन। जौन सहरे पिया करले नौकरिया, जौन सहरे पिया करे नौकरिया। अगिया लागे, अगिया लागे, सहरे जरी जाए हो, अगिया लागे। अगिया लागे, अगिया लागे, सहरे जरी जाए हो, अगिया लागे। रेलिया बैरन पिया को लिहे जाए हो, रेलिया बैरन। जौन सहबवा के पिया मोर नौकर, पिया मोर नौकर हो, पिया मोर नौकर। जौन सहबवा के पिया मोर नौकर, पिया मोर नौकर हो, पिया मोर नौकर। गोलिया लागे, गोलिया लागे, साहब मरी जाए हो, गोलिया लागे, गोलिया लागे, साहब मरी जाए हो, गोलिया लागे। रेलिया बैरन पिया को लिहे जाए हो, रेलिया बैरन। जाओ बड़की जीजी, जब इतना ही मोहात ही बड़े जने का, तब का करे परदेस कमाए खत्ती भेज दिहु है? इतना ही दुख रहा तब ना पठाए होती बड़की जीजी कमाए खत्ती। का करे दूसरे का अनभल चाहत ही, सहर जरी जाए, साहब मरी जाए। सही कहत ही ललका बहिनी, इतना जिंदगी बीत ही गए, इतना उमर, लेकिन हम ही नाते कब्बो वन्हे कमाए के नाई पठेन, लेकिन अब की मजबूरी में पठाए के परा है बहिनी वन्हे। पठाई दिहो तो जाए आपन आराम से रहे, दुई पैसा कमइहे, तुहू के दिहे, अब अच्छा अच्छा तुहू खाई पहिरी ओढ़ी बड़की जीजी। यही दुई साड़ी में तहार 2-3 साल से देखी थे बीत जात है, बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी लेके पहिरियो। हाँ ललका बहिनी, अब हमरे झिनकू के बप्पो गा है कमाए, अपन कमाए वमाए पैसा वैसा रुपया रुपया भेजे तो बढ़िया घर बनवाई एक ठो झक्कास, बढ़िया टाइल्स वाइल्स लगवाए के एक ठो घर बनवाई बढ़िया झक्कास, एक ठो लैट्रिन बनवाई ली। ई संझा सुबेरे डिब्बा लेके जाए के पड़त है, हमें नीक नाई लागत है। अरे जीजी, तो केका नीक लागत है? अपने आगे पीछे कहूँ जंगलो झाड़ी तो नाई बचा कि बचा हुआ, जेकरे खेते में जाओ तही खदेरे लागत है। आ जाओ बहिनी, गाँव के दशा बड़ी खराब बाटे। जनतिउ नाई जीजी, गउँवा महिया आधा ज्यादा मनई सब लैट्रिन बनवाए लिहे हैं। जनतिउ नाई बहिनी, केहू अपने से नाई बनवाए बा, ई प्रधानमंत्री वाला लैट्रिनिया हुए। आ जाओ जीजी, गौवा भरे में सबका तो मिला बाटे, खाली तुहे नाई मिला है और हम्मे नाई मिला है बस। सही कहत ही ललका बहिनी, हम्मे तो ना आवासवे मिला है ना लैट्रिनिये के मिला है। हे बड़की जिज्जी, सुनत हई अब की प्रधानमंत्री जी आवासवा ढेर जारी किहे हैं। अरे हाँ, तब तो अब की चांस बाय, अब की अपने सब भर दिया जाए फारम। लेकिन हाँ तो जिज्जी, जेका प्रधान चाहिए तेही तो पाई और दूसर के पइबो नहीं करी। हे प्रधान भैया, अगर हमार वीडियो देखत हो तो हमार बात ध्यान से सुन लिहो, हमार और ललका के। हे जिज्जी, हे, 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 दखिनाही तनी भर कहि दिया, दखिनाही नहीं पाए बाय वही। हाँ तो प्रधान जी, अब की बार हमार और ललकी के और दखिनही के तीनों जनी के कॉलोनी फार्म भर दिया जरूर, नाई तो अब की हम वोट दियब नाई, एका बताई दियत हई। हे बड़की जिज्जी, हे लैट्रिनियो के बताई दे, लैट्रिनियो के, नहीं ओकर भुलाई जइहें। अरे रुक जाती ललका बहिनी, बिचवा माइक टपक जात हिउ। बतावत हई, बतावत हई, एक एक ठो बताई कि पहले न बताई दी ताकि भुलाई जाए। हाँ तो प्रधान जी, कॉलोनी अब की हमरे सबका मिल जाए के चाही और साथे साथे शौचालय भी बनवाए दिहा। हमरे गांव में सबके घरे शौचालय बनि गए है, खाली हमरे ही सबका सरकारी लाभ नाई मिला है। हाँ तो प्रधान जी, बड़की जिज्जी के बात ध्यान से सुन लिहा। अगर बड़की जिज्जी के सुनवाई नाई भय तो जान लिहा आपका बहुत ज्यादा वोट कट जाई अब की बार। काहे से बड़की जिज्जी के अंडर में बहुत मेहरारू ही, अगर एक्को चक्कर बड़की जिज्जी हूँ से कह दी तो जान लिहा एक्को वोट पैबो नाई। हाँ तो भलाई यही में है कि बड़की जिज्जी कॉलोनी अब की बन जाए के चाही, नहीं तो एक्को वोट मिली नाई। हाँ तो प्रधान जी, ललकी दखिनहिया के दोनों उन्होंने का बन जाए के चाही। बाकी तो आप खुदे समझदार हैं, आगे काव कही। जौन बतिया कहे हई वो पहे विचार जरूर किहा। काहे से जनता कैसे